अरे दादा रे, दीदी त हमरे एकदम नरक किहे हैं। आँख नाय बंद हुए पावत कि पर्र से मार दिया थी। जौन थोर बहुत नींद लाग रहत है, वो खराब होइ जात है। मोटकी, अरे मोटकी। मोटकी, अरे मोटका। ओ देखा मोटकी का, हम मोटका मोटका गोहरावत है, ती नकुना फैलाए मुँह बाए घर्राटा लेती हैं। मोटकी, अरे मोटकी। अरे माई हो, चुलबुल के पापा, तू तो जवन मेल चिल्लाना, हमें लाग घर म हलके कौनो सियार हुआत बाय। तोहरी मेहरारू का हम नाश्ता मा भरुआ मिर्चा का अचार खवाई। मिल फ्री हुए वाली बाय, पर्ची आए बा, गन्ना छोले के परा बाय, और तोहरे दुनो जनी नकुना फैलाए फैलाए मुँह बाए बाए घर्राटा लेती हा, बेफिकर होई के सोवती हा। हम कब्बस मोटकी मोटकी गोहरावत हई, त कहत या कौनो सियार हुआत बाय। अरे माई हो, कनिहैया हमार बा बा करत बाय, देहिया क हमरे जड़वा जड़वा पिरात बा। चुलबुल के पापा, हमें लागत बा हमार किडनिया काम करब बंद कई देहे बाय। हमरे देहिया में खून के कमी होई गई बाय। हमें अपने अँखिया से देखातो कम बाय। अरे दीदी, वह गतिया हमरो बाय। हमार बवासीर जोराई गे बाय। यह जान लिया दीदी कि हमरे खून के टट्टी होत बाय। हमरे देहिया में बड़ी कमजोरी आई गे बाय। नौटंकी ना करा दुनो जनी, तोहरे दुनो जनी कुल कला हम समझत हई। ई तोहरे दुनो जनी के बहुत पुरान खेला होई गा बाय। जब काम करे के बारी आए, केउ किडनी काम करब बंद कइ दे, केउ देखावे न करे, केउ भोकंदर पाका होई जाए, तो केउ भोकाल पिराए लागे, केउ बवासीर जोराए जाए। आज बहाना बने फुर्सत न मिले, कल्ले हम हंसिया उठाए लिया और चला गन्ना छोले, नाहीं तब्बे आज लाठी उठे। चुलबुल के पापा, दुख दर्द समझा हमरे सबके, हमरे सबके ऐसे कुदिन चलत बाय। देहिम जतनी बीमारी बाय, सब जोराई गई बाय। देहिम बहुत कमजोरी आई गई बाय। हमरे सबके देह काम करे लायक नाय ना। हमरे सबका दवाई के जरूरत बाय। रहा मोटका, अब्बे तोहरे दुनो जनी के हम बढ़िया दवाई करी थी। अब्बे दुनो जनी मिनटों में चंगा होइ जाबू। उठ के बैठा मोटका, तोहरे दुनो जनी की ताक गोली ले खड़ा है हम। अरे पुतई हो, चुलबुल के पापा, ई तो बंदूक ही आए। मोटका, यही से तो हम तोहरे दुनो जनी के ठीक करब, यही से गोली दियब तबे तोहरे दुनो जनी ठिकाबू, नहीं तो जल्दी ठिकाए ना होबू। तोहरे दुनो जनी के बीमारी बहुत पुरानी होई गई बाय। बतावा, लमकी बड़की गोली दी कि छोटकी मोटकी गोली दी? अरे जीजा, तू हमरे दुनो बहिनी के मार डरैया हा का? AK-47 लइके खड़ा हा। सड़वाइन मारब ना, जौन दुनो जनी के अंदर बावन बीमारी बाय, ओका हम ठीक करब। काम करे के होए तो बवासीर जोराई जाए, भोकंदर पाका होइ जाए, केहू किडनी काम करब बंद कइ दे, केहू के देह में खूने कमी होइ जाए, केहू कनिहा पिराए लागे, केहू के आँखी देखाबे न करे। आज सब बीमारी हम ठीक कइ दियब। जल्दी बतावा कौन गोली दी, लमकी गोली दी कि छोटकी गोली दी? चुलबुल के पापा, हमें कौनो गोली न दिया, हमें तोहार बंदूक देख के बहुत डर लागत बाय। हमार सगरो बीमारी दूर होइ गई बाय चुलबुल के पापा, अब हम बिल्कुल चंगी होइ गई। मोटका, तू इतना जल्दी कैसे ठिकाई गयू? तोहार कनिहा पिरात बाय, तोहार किडनी काम करब बंद कइ देहे बाय, तोहे आँखी देखात नाय ना, तोहरे अंदर खूने कमी बाय। हमार बात मानत एक गोली ले लिया, अब तोहरे देह मार खूने खून होइ जाए। बहिनी, अब हियाँ बैठ के अपने जीजा के मुँह ना लख, जल्दी चल हंसिया उठाओ, गन्ना छोले चल, गन्ना छोले बिना बहुत अकाज होत बाय। ठीक है दीदी, चला, हमार गन्ना छोले के बहुत जोर मन कहत बाय, हमरे गन्ना छलुआस लाग बाय। तोहरी मेहरारू का हम नाश्ता में हरियर मिर्चा के हलुआ खवाई। तोहरे दूनो जनी जतनी पढ़ी हा, बनवारी ओतना कड़ा है। चला तोहरे दूनो जनी गन्ना खेते मा, आज तोहरे दूनो जनी से हम कट्टा क नोक पे गन्ना छिलवाउब। बहिनी, अपने सबके आवे से पहिले खेतवा में गन्नवा काट के गिरावा बाय। दीदी, हमें लागत बाय कि कौनो डाकू वाकू आए बाय, गन्ना काट के गिराए देहे बाय और यही गन्ना में हल के बैठा बाय। बहिनी, हमरे तो बहुत जोर डर लागत बाय। ऐसा ना हुए अपने सब गन्नवा छोले के बैठे जाए, डकुआ आवे, गटैया काट के लेके भाग जाए। दीदी, वह डरा तो हम सतावत बाय। हमार करेजवा अब तक धुक धुक करत रहा, अब तो धाय धाय करे लाग बाय। तोहरे दूनो जनी अबहीं गन्ना छोलब शुरू नाय किहू। खड़ी होइके टुकुर टुकुर लखतिया, ननी औरे खाल बतियातिया। रहि जा, गोली लोड करी थी, तोहरे दूनो जनी के एक एक गोली दई दी। चल बहिनी, चल जल्दी चल, गन्ना छोले के शुरू कर। चुलबुल के पापा आज पगलाई गा हैं, बंदूक के नोक पे काम करावत है। मुझसे ना चले हंसिया भगवान कसम, मनसेधू मिला बा भगवती कटिया भगवान कसम। कारण ना करा मोटका, कारण ना करा, काम करा, नाहीं तो लोड के खड़ा हई, केवल खटका टीपे के देर बाय। अब जहाँ खटका टीपेन, तहाँ तोर सगरो पीरा दूर होई जाए। अरे माई हो, मुझसे ना उठे हंसिया भगवान कसम, जीजा मिला है एकदम घटिया भगवान कसम, भगवान कसम, भगवान कसम। बुलुक्का दई दई ना रोवा सड़वाइन, नाहीं ते अब्बे तोहरे ऊपर फायर होइ सकत बाय। दीदी, कहूँ साँड़ हुआत बाय। साँड़ हुआत बाय सड़वाइन तो हुआए दिया। साँड़े क आवाज सुन के मनोरंजन ना करा। गन्ना छोला गन्ना, गन्ना छोले ध्यान दिया। नाहीं ते अब्बे हम खटका टीपेन, खटका टीपेन देरी नाहीं ना। चुलबुल के पापा, हमरे सब तो गन्नवा छोलती नहीं, लेकिन हमें सड़वा क अवजिया सुन के बहुत डर लागत बाय। जाए के देखत्या, सड़वा यही वरिया त ना आवत बाय। मलकिन, तू साँड़े वाँड़े से ना डरा, चुपचाप गन्ना छोला। बनवारी पाँड़े AK-47 ले खड़ा है, और साँड़ वाँड़ ससुर यहाँ नाहीं है। लेकिन तू कहती नहीं हा, तो जाके देख लियत हई। अगर ससुर यहाँ मुँह के होइहैं, तो फिर आज उनके गरा निचाई देबे आए। जा जीजा, जा, जल्दी जा, देखा तो सड़वा ये वरिया त ना आवत बाय। हमहू सड़वा क अवजिया सुन के बहुत जोर डर लागत बाय। सड़वाइन अ मोटका, तोरे दूनो जनी चुपचाप गन्ना छोला, साँड़े वाँड़े के ना ध्यान दिया। हम जात हई, साँड़ देख के आवत हई कि सार साँड़ कौनी वार जात बाय। वह तो हमहू कहत हई चुलबुल के पापा कि जा देखा सड़वा कौनी वरिया जात बाय। ठीक है मलकिन, हम जाके देखत हई, लेकिन तोरे दूनो जनी मन लगाए के गन्ना छोला, गन्ना छोले में कोताही ना करा। बहिनी पगौती काटा गा, अब चला कुछ देर सोहताए लीन जाए। दीदी, का सोहताए लीन जाए, हमार बहुत जोर पेट ऐंठत बाय, चला पहिले झाड़े फिर के आवा जाए। अरे बहिनी, तब तो और बढ़िया बाय, चला झाड़े फिरे चला जाए और झाड़े फिरे के बहाने ढेर देर तक सोहतावा जाए। ठीक है दीदी, चला खूब दूर झाड़े फिरे चला जाए। ढेकरा ना, ढेकरा ना, कल्लम दुपुक के भाग लिया। AK-47 ले खड़ा हई, अब्बे जहाँ खटका दाबेन, तहाँ तोर देहिया झलरा होइ जाए, फिर हमें जेल जाए के पड़े। बहुत समझदार साँड़ हा जौन, एक्के दाँय समझाए समझ गया। अब सीधा ढर्रा पकड़ लिया, पीछे मुड़ के ना देखा। गन्ना छोलाई होत ब्याय। ई मोटकी कहाँ चली गए? मान गएन भइया, बहुत चपरही मेहरारू ब्याई। कट्टा क नोक पे काम करे ना चाहत बाय। थोरिक मौका पाइस बस भन्न से निकल लीस। चला मोटका, तोरे पिछवा आवत है हम। अरे माई हो, अरे बपई हो, बहुत काँखे पड़त बाय। दीदी, यही के मारा हम कबो सूखी सब्जी नाय खाइत। हमें टट्टी करत के बहुत दिक्कत होत है, हम बहुत काँखे पड़त है, तबो साफ टट्टी ना उतरत। बहिनी, तोहरे पता ना कानी कैसे ना उतरत। हमका देखत या हमरे बढ़िया सरसराहट टट्टी उतरती बाय, जैसे लागत बा फिर होल छूटी गा बाय। हमें टट्टी करे में मजा आई जात बाय। मोटकी, कहाँ गईस रे भैंसाही? हाँ? मोटका, तू टट्टी करे बैठी हा? बैठी तो हई, न रहाइस हुए तो तुहू बैठी जा। नाही मोटका, अब भला हम हियाँ कैसे बैठ सकत हई? आखिर शर्मो लिहाज कौनो चीज हुअत है। काहे, बंदूक के नोक पे हमरे सबसे गन्ना छोलावत हा, बंदूक के नोक पे हमरे सबका टट्टी करावत हा, हमही तू शर्म लिहाज के बात करत हा। भाग जाया बनवारी टनवारी, नाहीं त यह ताजा ताजा निकरा बाय, अब उठा तोरे मुँह में पोत दियब। हाँ?